मेहरारू, मोबाइल और मोटरसाइकिल जेकरे हाथ में रहत है, तेही के रहत है। का बताई देत है तुहें हम भदरू। चुप्पा जवन कहित है तवन कइ डारो, नहीं अब्बे बरस बरस के त्योहार जगाए दिया तोरे मुहारे। जवन नाच करब कि देखे न होबो कबो उमिर महिया। लइके आयन, रक्षाबंधन के दिन रहा, तू आपन बंधुआयो छोड़वायो, जौन मन कहा तौन किहो। अब हम कौनो बिल्कुल गफलत होए दिन नाहीं चाहित। हमार नाव हगे गजोधर पांड़े, हमें आयरा गैरा आदमी न समझ लिहो। अब्बे बवाल काट दिया 5 मिनट के अंदर। हमारी मेहरारू को बाहर करो, हम अपने घरे जाई। हियाँ बैठ के तोहरे मुहारे तोहार हम कबो अधन न सुन पाई। 3 घंटा से जौन नौटंकी छाँटे हो तू। अरे जीजा, ना बवाल कर दियो यार, तू पता ना काहे रिसिहा पर जात हो तनिका भर बाती खाती। अरे अब आए बाय 6-7 महीना के दिन बीत गए, उहै आए रहो गर्मिया जब करियरे परी रही, तब से तू दोबारा लौट के अइबे न किहो जीजा। अरे चलो शांति से पानी धानी पियो, थोड़े आराम करो, ओकरे बाद संझा भरे में चाहे संझवा चला जाओ, चाहे दुइया के रोज रुकबे करबो तब का गाढ़ होइ जाई। खेती बाड़ी सब होइन गए बाय, पानी उदय उदय देहे बाटे, बरस गए बाय, खेतौ इहो तो नाई कि तुहें खेत बारी रखावे क है। यहीं रह लियो 2 जून या अपन चैन से, काहे नाटक किहे हो बिना मतलब के जीजा? मने करे सारे कम कर भूजा छोर, 3 घंटा से यही मोहरो बैठा झुराइत है हम। पानी नाई पूछो ससुर लोग घर भर, बहिन पायो तट से अंदर घर के लइके घुसर गयो तू। ओकरे बाद आयो है रुका रही, हियाँ बैठ के उपास करी ससुर तोहरे मोहरवा पर। यहाँ इज्जत से घर के अंदर चला जाओ, मेहरारू लइके चला आओ हमार। ना अब्बे पता नाई का कर डारब, हमें कुछ अंदाजे नाई है कि हम का करब, ठीक है? ई तो बड़ा भारी जुलुम होइगा जीजा। रामो राम गौ किरिया खाए कहित है, गौ माता पिछवा बांधी बाटी, यानी कई कसम खाए कहित है, ध्यान नहीं रह गए। जैसे तू आवे में थोड़ा विलम्ब कइ दिहो ना, तब 9 बजे तक रक्षाबंधन के मुहूर्त रहा, वही महिया सब लपटियाइ गए घरा भर, तोहार सुधिन नाई रह गए। हम कसम किरिया खाए कहित है, नाई पनिया तुहें जरूर पियाए होई, तत्काल पियाई जीजा। होश नाई रह गए, ओका खातिर माफी दियो, जवन कहो तवन करे तैयार हन, खाली माफ कर दियो हमें। बताओ, मान बाभन होई के तू कर्रे बैठा रह गयो 3 घंटा। अब बड़ी भारी गलती होई गई, चूक होई गई हमसे जीजा। अरे चूक ऊक तोसे नाई भय सारे, अबहीं हमें उ दिन नाई भूला है, आन रतिया भरे ही मच्छर नोच डारे रहे, गर्मिया महिया सार घर करा तू बेना लइके ना गणियाने रहा, रतिया भर पहरे ना मोहरो बैठ के। तू ससुर लोग हवैसा कम कर, घर मा भूजी भांग नाई, लड़के मांगे चूरा, तोहार वह हाल है। ससुर, तू पानी का पियबो, तोहरे हइये ना पिए, कहिया पाओ तो अपन पी डारो तू। संझम घर मा जाओ, मेहरारू लइके बहरे डंडियाओ, मेहरारू लइके हम जाई, हियाँ बैठ के तोहार हम नौटंकी नाई देखब, बिल्कुल देखे के मूड में हइये नाई है गजोधर पांड़े। तीन उड़ौआ तितिरौ नाई उड़ते। काहे नाटक किहे हो? और हमरे भैया के आज के दिने तो यक्का उल्टा लफ्ज बोल दिहो, तो अब यक्का इज्जत तोहार राखब ना, इका बताई देत है। बड़के बाणासुर भय हो तू, ठीक है? बरस बरस के दिने हम आयन है, तो हम हियाँ रहब, समझाब दुई रोज, तब चलब। तब तक रुके खोए रुको, नहीं कंधम साइकिल उठाए निकल जावे से। ओ, तैं आइस है कि 16 किलोमीटर साइकिल भांज के तो का हम लइके आयन है। इज्जत से बैठ लियो गाड़ी पर यहाँ। बैठ लियो मन फैला, नाई तो अब्बे बताई थे का करब हम। हम आज डराब ना, बिल्कुल डराब हइये ना, 1 परसेंट इज्जत बेइज्जती का हमें कौनो परवाह नाई है इनके सारन के मारे पर। साइकिल पर बैठ लियो, चल दियो वहाँ से। 3 घंटा से बैठा हमार मुँह झुराई गए एकदम पानी खरती। ये चली है नियाव छाँटे, चल दियो नाई अब्बे मल लाठिन घरा भरे गिराई के नहीं। अब घरा भरे का नशा नौ जीजा, क्यों हियाँ खाद नाई खाए है, सबके थोर बहुत जांगर है। कही था प्रेम से चल के पानी धानी पी लियो, ठंड धइ लियो थोड़ा, तब तू मार एकदम से रिसिहा पर आ जात बाट्यो। ने करे सारे तो मनई हुए तरसत रही, आय मनई हुए कि पशु हुए भाई। साढ़े 3 घंटा से मारे बैठा ससुर पानी पूछे क्यों नाई तैयार हो। ओकरे बाद आयो है नौटंकी बतुआ, तुहू दुइनो जने घर मा जाओ, सामान जौन कुछ है, बोरिया झोरिया लइके आयो, तौन लइके चल दियो। 300-350 रुपया फूँक दिहन हम मिठाई लावे में न ससुर खरती। अरे वही खवा के पनिया पिया दे, वैसे तो जैसे हम बैठान मोरा अपन यहाँ। ओकरे बाद यार रुक जाओ, का देख के रुक जाई ससुर नहीं कहे मियाँ। अरे गलती होइ जात है, जल्दी जल्दी महिया ना सुधी रहे भई केहू कहिया, तो बिना मतलब के आगे हुअन चला जात है। पानी तो रहा थोड़ा, गलती होइ गई, मानित है का तुम्हें पानी रह गया था, लेकिन अब चूक होइ गई तो का कीन जाए। चलो शांति से बैठो, पानी धानी हम लाके तुम्हें पियाई देत है, और रुको संझवा भर, संझवा थोड़ा दूर हो जाए तो चला। जीजा, का होइगा जीजा? रामो राम, हमें बिल्कुल भरोसा नाई रहा, एकदम हम निशा खातिर रहन। हम नाहीं सोचन कि तोहरे साथे यतना बड़ा कांड होइ जाई जीजा। का बताइ देई, हमरे तो कुछ पछताने नाहीं ओरात बा जीजा। ए बदरू, सार नहीं का, चुप रहा, नाहीं बे बध कइ दिया तोहार देश के सारे कम कर भूजा छोर। तू हमरे साथे दुश्मनी अदा किया हुआ, साफ है साफ ही रिश्तेदारी निभाया हुआ तू। आय, बताओ, यह एक जनी हमरे मेहरारू हैं, यह बड़की तीता बूधन बनी है, या नाय रक्षाबंधन बंधुअउनी चाहत रहा, और लइ लियो भैंस तू, और लइ लियो भैंस ले हैं यह, और तू सार हमें उ मरकही भैंस काहे क दिया, आय? यतना अड़बंगे उ सींग धइके घुसेर दीस है, 17 टाँका लाग है। 17 टाँका, पता नाहीं जिंदगी में हम कब बैठ पाइब कि ना बैठ पाइब सुख से। का बताइ दी, हे परमात्मा, हे प्रभुनाथ, अब तू धरती पर अवतार लइ लो, लइ लो, इस पापी आदमी के संहार करो, इनके सारन के। तू हमार रिश्तेदार बने के तरसत रहो, ससुर नहीं के। नाहीं, नाहीं, दमाद जी, तू बात के समझत नाहीं हो गहराई। असल में उ जौन भैंसिया तोहें दीन गए रहा कल्हिया, उ बचपन से हमरेन हियाँ पली रही। यही भदरू ओका चलावत खवावत रहे, यही बान्हत छोरत रहे, मने ओकरे तेल पानी यही लगावत रहे। लगियन भैंस तोहें देहे रहन भइया, अब वही भैंसिया के समनवा तू एन्हे ऊट पटांग बोलत रहो। त उ यह बात पर गौर कइ लिहिस भैंसिया। मौका क तलाश में रही, जैसा रसरी पकड़ के आगे तू ओकरे आयो, तैसा सींग घुसेर दिहिस उ। वमहन भैंस क न गलती है, न भदरू क गलती है, तोहार गलती है दमाद जी। तोहें जानवर के सामने मालिक का ऊट पटांग नाई बोले के रहा भइया। खैर ठीक है, कुछ टूट फाट नाई है, खाली सिंघिया भर घुसियरे है। वह सिंघिया थोड़ा टेढ़ जो न हुअत तो फाटत फूटत न तोहार कुछु। तू चुप होइ जा, चुप होइ जा तू। एका बताइ देइत है, चले हुआँ से तू कानून चक्कर है आए के, सींग टेढ़ रही, टेढ़ रहा, वो टेढ़ रहा। तुहैं वका दिए जरूरत का रही यार? हाँ, बताओ हमें, वका तुहैं दिए का जरूरत रही, जब जानत रहो कि उ मरकही है, मार दियत है, अड़बंगे मार दियत है, तो तुहैं का जरूरत पड़ी रही वका दिए? कौनो सोझ चौवा चांगर हमें दे देते हो तू, हाँ? जीजा, बच्ची ओहै भैंसिया मांगिन रहा, वही का कहिन रहा कि यह हमें चाही। मौके पे ओहै लागत वागत रही, दूध देत रही 3-4 किलो। तो हम सोचन कि जैसे तू थोड़ा नीबर मनावत हो, दूधवा उधवा पीबो, देहियम जांगर थोड़े तोहरे होइ जाई, मांस चढ़ जाई जीजा। अब का बताइ जाई, हम तो नीके खरती कहे रहन, लेकिन कुल अड़बंग पड़ गए जीजा। तू भाग जाबो हियाँ से कि नाहीं भाग जाबो? भाग जाओ तू भदरू, हम सारन का शकल नाहीं देखा चाही। तोहरे दुइनो जने हियाँ से भाग जाओ। हमरे ऊपर जवन कष्ट पड़ा है तवन हम झेल लेब, भाग जाओ यहाँ से बस। अरे अब सानी तो है जाओ नैहर दिन के दादा, भैंसिया का केउ सिखाए पढ़ाए थोड़ा रहा कि एन्हे मार दिहो, सींग घुसियर दिहो इनके। केउ सिखाए नाई रहा, संजोग घट गए, समय सुकाल तोहार खराब चलत बाय, तब एमहन यनका न तू पियरो। दादा और भैया हमरे बहुत सरिष्ठ मनई हैं, ठीक है? हाँ, यह सरिष्ठ है, हम चोर उचक्का होई है संसार के, तैं तो दूर होइ जा निगाह के सामने से, यानी दूर होइ जा निगाह के सामने से। अब का बताइ देई हम, कैसे आपन दुख कही है संसार में, हमें केउ भेटात ना है राम। ऐसा है दमाद जी, अब जवन होए के रहा तवन होइ गए भैया। ढेर बोलो चालो ना, शांति से बैठ के आराम करो और टाँका टूकी कट जाई जल्दी आए। तू कष्ट न लियो कौनो। कष्ट न लियो, मने बुद्धि अब तोहार झरि गए बराबर सथवा सथवा, हैं? तुहैं तनिका सोच फिकिर कुछ है, कहाँ सींग गए, केतना फारे है? मरकही भैंस हमें थमाए दियो घर भर मिल के, हमरे साथे मजाक किए हो तू अच्छा खासा। बताओ, मार डारे होत भैंसिया तब तू साथी होत, तो हमरे लड़कन बच्चन के आया हो हियाँ कानून चकरत हो, भाग जाओ कह दिया ना बही। जीजा रिस्कुआ बिल्कुल ठीक है नाई, हम तो मारे मोह के तुहें देखे चला आयन रहा कि देखी हमरे जीजा के कहाँ लाग है, केतना लाग है। तू यस है कि आराम करो प्रेम से, और जल्दी से तू ठीक होइ जाबो। डॉक्टर हमरे बहुत खास मनई हुए, उनसे हम सिफारिश लगाइब, तू परेशान न हो, दवाई खाओ, मरहम लगाओ आपन और आराम करो।